भैया हरे राम राम। यूट्यूब चैनल डॉक्टर दिलवाले पर आप सबका स्वागत है। आज हम सब आलू लगावे बिना जुटा ही, खेती किसानी में भय बा। और आलू तो सबे खात हैं, के है ऐसा जे आलू न खात होए, हैं? लेकिन केहू आलू खरीद के खात है और केहू आलू लगावत है जो पैदा होत है तो खात है, और केहू इतना आलू लगावत है कि सबके खवावत है, समझत है? तो आज हम सब आलू लगावत है। और वाह देखा, हुआँ से ट्रेन जाती है, वाह हुआँ से परदेसी भाई लोग, कुछ बिहार के लोग छठ पूजा बिना खूब देखत होबे, ट्रेन पर मार भीड़ चलती है। दिल्ली, मुंबई, मध्य प्रदेश, चाहे जौने शहर, ट्रेन पर इतना बिहारी भैया इस साइड पे छठ पूजा बिना गाँव आवत हैं कि बहुत अव्यवस्था होइ गया है, लेकिन उनका व्यवस्था होए के चाही। टिकट लइके मनई चलत हैं, बेटिकट तो चलत नहीं। और छठ पूजा भी अब तो अपने यूपी में चले ला काफ़ी हद तक, और बिहार में तो सब अपने घरे परदेस से आवे चाहत हैं, यही बिना ट्रेन में भीड़ है। लेकिन हियाँ भाई आलू लगावत ही, समझत हैं, और आलू के बाद लहसुन और धनिया, समझत हैं, एके व्यवस्था है। और आप सब देखत है वीडियो तमाम तरह के, जौन लंठई फंठई कई के इधर उधर, ये सब वीडियो तो भयवा देखबे कि जहाँ खेती किसानी ओरिजिनल चीज होत हो, ऐसे मनई के मदद कीन जाए किसानों के। एका कम लोग पसंद करे वाला होत हैं। धरना देखा, नेता होता बड़ा चिल्लइहैं, किसान के लिए नहीं हो रहा है, किसान के लिए वो नहीं हो रहा है, किसान के लिए। अहियाँ सब अपना बड़ा एसी में बैठ के तो जौन अटे त्योहार मनावत होइहैं चार दिन से, समझत हा? एसी में बैठ के त्योहार मनावत होइहैं। अहियाँ किसान देखा पसीना बहावत हैं, उन पसीना से बचे के कोशिश करत हैं भैया, समझत हा? तो ई होत कैसी किसानी, तो कितना मेहनत से फसल तैयार होत है, और कभो कभो तो एकर व्यवस्था न करा ना, तो एक्कौ न रह पाए। जैसे कि नीलगाय, जंगली सुअर, उनके व्यवस्था करा, नहीं एक्कौ ई फसल रह न पाए। ई होत है खेती किसानी। लेकिन भैया हो, वो सब बतइहैं, सब चिल्लइहैं खेती किसानी, खेती किसानी। आपन आलू लागत यह है आज। आज हंसे वाला तोका ढेर चीज देखावत नहीं हूँ। यह बिना कि वो देखत है पसीना बहते है। प्रभु कृपा से जमाना बहुत खराब है। और आप सब बढ़िया दिवाली मनाया, कमेंट में लिख्या कि हाँ भैया, बहुत बढ़िया दिवाली मनाए है। और हम सब दिवाली मनाए, आप सब देखबे भैया। और इधर देखा लहसुन लागत है। तो भैया हो, मौसम, आसमान में हल्का बादल आहे, पंछी चहचहात हैं, कभो धूप इतनी तेज होइ जात है, कभो हल्का सा बादल दिखाई जात है। किसान सब ज़्यादा से ज़्यादा खेते में जुटा है। अब एक आध महीना खेते में काम काफ़ी रहे। तो भैया हो, अब आप सबका हम दिखावत रहे, आज आलू लागत है, लहसुन लागत है, धनिया लागत है।